अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितनी प्यारी आँखें हैं, आँखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। का कही भइया, फुलगेना आजकल देखाए नाई परत ही। हम सोचन के जाने अब्बे गोबर ओबर फेंके लेके आवे खेते, यही के नाते आज खेतवा के रडवे बैठा है मेड़िया किनरवे। अब आई जाती एक दाई देख ली त राम दे जियरा हमार जुड़ाई जात। अरे दादा, दहिजरा का पूत ई करठवा, जहाँ जा तहाँ पिठियाए रहत है। जैसे घर से निकरो, तैसे ही पहुँच जात है, कहूँ न कहूँ जरूर ही मिल जात है। केतना सोचिला कि ना मिले, ना मिले, लेकिन ई करियवा भुजैटवा, ई मिली जाला आखिरकार। अरे धूप में निकला न करो रूप की रानी, धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। मस्त मस्त आँखों से छलकाओ न मदिरा, ओ मधुशाला में ताला न पड़ जाए। दहिजरा पूत तोहार खटिया निकरा है, करठऊ भुजैटऊ, हम्मे देख देख के हरदम गाना ना गावा करो ना, अब चली था दखिनहा से कहित बाटी। तुहैं देख के हम करियउआइत बाटी, हम तो जात रहन खेते, और जैसे हम खेते जाइले तैसे तू रोडे माई गाना गावे लागलो। हई देखो एन्हे, अरे एतना ना अपने गोरे रंग पे तू इतराओ, जानियो, तोहसे बहुत सुन्नर सुन्नर परी ही, जानियो, तोहरे ही बिना हम दुबरान नाई बाटी। हाँ, हाँ, तो तोहरहू बिना हम दुबरान नाई है करठऊ। तोहसे किए यारी दोस्ती बढ़ाई, जहाँ जाबो तहाँ भूत यस देखाए परबो। 72 जने बाटे हमरे। 72 जने हैं तबे मोबाइल रिचार्ज करावे के तो कल्लू कहाँ हो, कल्लू कहाँ हो? तब कल्लू की याद आई, तब 72 जने नाई तोहार आवत है कामे, तब कल्लुए कामे आवत है। ढेर तू हमसे बनाओ ना कल्लू, जानियो ना। अब चल के आज हम दखिनहा तोहार शिकायत कइ देब, कइ देब कि दखिनहा काकी हम्मे देख देख के ये गाना गावन है, हरदम हम्मे छेड़न है। जब जब हम खेते जाइला तब तब ये आज पहुँच पहुँच के हम्मे छेड़े लागन है। तू हमरे मम्मी से शिकायत करबू? अपने बूढ़ा से तू हमरे शिकायत करबू? मने तुहे अब हमरे शिकायत करे के रही के? तू ऐसे हम परेशान करबो तो शिकायत करही के परी। तोहार मम्मी नाई सुनिहे तो अपने माई दादा से कहि देबे, तब तोहार कूट जाई दहिया, तब सही हुअबो तू। अरे फुलगेना, तू शिकायत हमरे मम्मी से करो चाहे जैसे करो, लेकिन खाली हमरे बड़की मम्मी से ना करियो, नाई तो बड़की अम्मा से हमरे तू शिकायत कइ देबू ना, तो जौन दुई कौर खानवो मिलत है हमें ना, उहो नाई मिली। यही लायक तू हइये बाट्यो, बस दुई कवर पे तू जियत हो, इनके घरे खाओ, इनके घरे खाओ, यही लायक तू हइये हो। नाई फुलगेना, ऐसन बात नाई है, हम तुमसे बहुत प्यार करीला, यही के नाते खाली एक झलक देखे कत्ती हम सिवाने में, जंगले में, कहाँ कहाँ नाई चला जाइत हई, तोहार एक झलक पावे कत्ती, और तू देख लेबू तो तोहार पारा सातवें आसमान पे चढ़ जाला। अब हम गाना गाय दीत हई, तो में कवन बात होई गे जौन तू गाना सुन के भड़क जात हिउ? तोहार ऐसे गनवे रहत बा, जहाँ जहाँ जाइला तहाँ तहाँ छेड़े लागल हो। अरे गाँव समाज काव कही कि देखा इनके लोग के इश्क मोहब्बत चलत बा। अच्छा, अच्छा, अब हमरे समझ में आई गए। एकर मतलब तू कहे लियो, तोहार कहे के ई मतलब बा कि तुहे सबके सामने ना छेड़ी। हाँ, ई बात तो तू फुलगेना ठीक कहियो, अब सबके सामने नाई तुहे छेड़ब। अच्छा कल्लू, तोहार गनवा लेकिन बड़ा नीक लागला। एक ठो औरो कोनो गाना वाना सुनाई देते तब जाइत घरे। अब तुहे हम कवन गाना सुनाई फुलगेना, तू तो दिल हमार पहिले में तोड़ दिहु, मारिउ चाकू घुरिया दिहु हमरे दिला में। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, और मेरी हड्डी वहीं टूटी जहाँ हॉस्पिटल में बंद था। अबहीं तक तू गाना गावत रहे, अब शायरियो करे लाग गया। का करी, दिल तोड़ दिया तूने बेवफा, मुझको गरीब जान के, अब का करी। या कल्लू, या कल्लू, बड़की माई तोहार आवत ही। कहाँ आवत ही, कहाँ, कहाँ दादा? डेराई गइन, डेराई गए। कहूँ नाहीं आवत है, मजाक करत रहे तुमसे। अइसन मजाक हम्मे फुलगेना पसंद नाहीं है, हमार हार्ट अटैक आई जाई जान लियो। बड़की अम्मा नाव ले लेती तो हमरे हार्ट अटैक आई जात है। नाहीं, अइसन बात नाहीं है। अच्छा कल्लू, हमार मोबाइलिया रिचार्ज करवाई दियो और एक ठो गनवा सुनाई दे तो हम जाई घरे। अब नाहीं मनबू तो सुनो एक गाना हम लिखे है थोरे के, लेकिन सुनाई दीत है। अरे जब से मरलू तू अँखिया धँसा के गोरी, जब से मरलू तू अँखिया धँसा के गोरी, दिलवा तब से बेचारा दीवाना भइल। जब से मरलू तू अँखिया धँसा के गोरी, दिलवा तब से बेचारा दीवाना भइल। हाँ, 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 ई गाना बहुत बढ़िया है। कहिया ई गाना तू याद करियो कल्लू, ई तो बड़ा नीक गाना बा। का करी फुलगेना, हालात अइसन आइ गा है कि ई कुल गाना गावे के परत बाय। अच्छा, अच्छा, अब हम जाइत बाटी, बिहान हम फिर आइब खेत निरावे, तब आयो, ठीक बाय? तब यही टाइमिया पे आयो, लेकिन आइ जायो, हम तहार मोबाइलिया रिचार्ज कराए देब, ठीक बा फुलगेना? हाँ, हाँ, ठीक है, हम आइ जाबे, तू आइ जाओ, लेकिन हमार मोबाइलिया रिचार्ज करवाए दिहो। ठीक बा, ठीक बा, अब चलित हई, बड़के बप्पा से लीत हई 10 ठो रुपया, और जुटाए उटाए के अब चलित है, तहार मोबाइलिया हम आज रिचार्ज करवाए देत बाटी। लेकिन फुलगेना, हमरे बड़की अम्मा से ना कहियो, नाहीं तो हम्मे उल्टे टांग दीहैं।